भैया मेरे राखी के बंधन को निभाना, ओ भैया मेरे, ओ भैया मेरे, अपनी प्यारी बहना को ना भुलाना, भैया मेरे, राखी के बंधन को निभाना, भैया मेरे, ढेर सारा रुपया मुझे देना, भैया मेरे, अपनी बहना को ना भुलाना, भैया मेरे। मम्मी, पता नहीं कहाँ चली गई। रमवा के मर्जी, ई गेदहरा से तो हमार जीव अकताई गवा बाय भगवान। जहाँ अब्बे कुछ करे लागो, भिलिर, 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 भिलिर लगाई रही हरदम। का बाय? का बाय चिल्लात है? यही है। मम्मी। अब कुछ बोलबो कि बस चिल्लाते ही रहबो, मम्मी, मम्मी करे यहाँ? बोल का भा? मम्मी, सलोनी हमके मारी नी, बहुत कस के मारी नी। हमरे हाथ में चोट लाग गए बा। हमें हरदम डांटत रहते, उनके कुछ कहते हो तू ना, हरदम मारा करत हिन हमका। हैजा कटऊ तू कमा हौ, तू दोनों जने एक्के खपड़े नहुआवा है। तुमका दोनों जने क अब्बे हम कूट काट के आज हम धई दियब, बताई दीत हन। अब्बे सलोनी मिले तब्बे उन्हों बताई थे। ई नाही कि जौन है दोनों जने अलगे अलगे रही, तब्बे न तोहरे रहाइस हुए और न उनके रहाइस हुए। हरदम ठुनकियावत रहबो एक दूसरे का। भाग जहियस, भाग, भाग हमें लग से। देखत हो बहिनी, एकरे करतन हमार खोआ जर जात बाय, चलाए ना पाएन बराबर। अब्बे सही बताई थे, इतना हमन नरक कइ दी बाय कि जीव के जर जात बाय, जीव हमार काव बताई हम, कुछ कहत ना बनत बाय। ई का बनावत है मम्मी? अब छुपाई जाई, नहीं तब्बे मम्मी कुछ देबो न करी। मम्मी, ई का बनावत है उ? सोझे कही थे लल्लू चला जा, हमका भुकवाया न, बताई दी थे, नहीं तब्बे दुई थबरा आज तोहरे लगाउब अब्बे हम, बताई दी थे। खोआ चलाई थे और का करी थे। हे मम्मी, थोड़ी खोवा हमहू दे दिया। अच्छा, थोड़ी दे दिया, हम चला जाबे। मोर मम्मी, दे दे, दे दे मम्मी। देख, हमरे हाथ में चोट लाग बा, अब हम कुछ खाबे ना, दे दे मम्मी थोड़ के। अरे दही जरे के भूत, अबहीं बना ना ने कैसे दे दी रे? अबहीं दुधवे बाटे ही खोआ चलाई थे। अच्छा चल, जा अबहीं जा हमरे लग से, अबे बाद में बन जाए तो दियो। जा। अच्छा ठीक है मम्मी, हम थोड़ी देर में आई थे, लेकिन दे दियो। दखिना, हे बहिनी दखिना, कहाँ हई हो? आहि रे मोरी मैया, अरे मोरे बप्पा रे बप्पा, ई तो बड़की जिज्जी आई गई। जा भगवान, कौन सगुन साई से हम बैठी थी कि हरदम ही आए पहुँचिन रहा थी। ऐसे वही दिन घी खराबत रहन तब आए पहुँचिन, आज खोआ चलावे लागेन तब आए पहुँच गई। जाए दिया, अब बोलबे न करब, जोने लौट जाए वहीं से। का हो दखिनहा, यहीं बैठी हऊ, बोलतो नाहीं हऊ तू? आ कब से हम वही दुआरे चिल्लाइत हैं, दखिनहा, दखिनहा, त केहू बोलता ही नाहीं ना। अरे मोर जिज्जी, हम सुनेन नाहीं है जिज्जी, इहे किचनवा में रहेन जिज्जी, ये खोवा चलावत रहेन है। आ हम सही में जिज्जी सुनेन नाहीं है, माफ कर दे जिज्जी हमें। अरे बहिनी, इतना माफी वाफी मांगे जरूरत नाहीं है ना, वैसे मजाक करत रहेन, लेकिन बोलाए ना पूरे दखिनहा जो ना बोलू नाहीं है, हमके चला कौनो बात नाहीं ना। तो चली आई हियाँ तक का। और बताओ जिज्जी, कैसे भुलाए पारी आज? कुछु ना बहिनी, हम कहेन कि जाई जौन है रखिया आई गए ना, अब जौन है हम कहेन जाई दखिनहा के भैंसिया तो दूध दियबे करत है, हमार तो गइये छूट गए। हम कहेन जाई जौन है देखी अगर हुए तो लइ ली 2 लीटर, हमहू खौना चलाए लेते, मिठाइया बनाए लीत घरहिन। जानत हऊ बहिनी, अबे राखी के दिन अगर मिठाई लिए जा, तो झउआ भर के जौन है वही माछी कूची वही हगत मुतत आए, और कौनो सर सफाई नहीं। और ये कत्तो जानत हऊ, वही चीनिये निस्ता डाल के वही बनाई रहतिन, केतना बढ़िया मिठाई लइ लिया, ना शुद्ध, ना कुछु, ना कुछु, इतना पैसो लगावा, तौनो जौन है। तो हम कहेन लाव कि जौन है घर ही की बनाई ली, वह बहिनी दूध आने आए हैं, अगर होते दखिनहा तो दे देते हमें 2 लीटर बहिनी। जा बहिनी, काव कही रही तू। और राम दीनो के ना मिला दूधवा, तोरे लगे आस लेके आए रहन, तू मना कर दिया तिहा। अरे जिज्जी, नाय बाय, काव करी? अगर हुआ तो जिज्जी देतेन जरूर, आज तक का हम मना नाय करन, लेकिन जौन हा काव करी जिज्जी, नाय बाय। ठीक है बहिनी, अब जब नाय बाय तो काव करी, जाइत है ना केहू और घरे तलाशी, देखी उनके सुकन्ना किहाँ बाय कि नाय बाय। आखिर उनके तो भैंसिया रही दुइ दुइ ठौरे। अरे जिज्जी, हम सुकन्ना किहाँ तो नाय जानी तो, लेकिन झबली किहाँ जाबू ना, तो तुरंते ओकरे हियाँ दइहें अगर हुए तो जिज्जी, वैसे हुए के चाही, जान ले। जा जिज्जी, एक बार देख ली जानी। ठीक है बहिनी, जाई अनोखिया देख ली। अच्छा बहिनी, चलत हैं। ठीक बा जिज्जी, नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते। जा मोटका, जहाँ जौन चीज देख लेबू ना, मनई खाए पी ले तो पेटे झरे बताई। जैसे लात कबो खाए न पिए न हुए, कबो आँखी न देखे हुए।